गजब बढ़िया सहिंदा बनाई बा हमरे मटकी। अरे बहिनी, बहुत बढ़िया बढ़िया आइटम बनावत है हमरे मटकी पतोहिया। हे जान ले बहिनी, एकदम मजा आई जात है, जियरा वरा एकदम जुड़ाई जात है। हाँ हो बहिनी, सही मा। मोला तो बहिनी एक समस्या बा, तेलवा बहुत महंग होई गवा बा, कहाँ ले खरीद खरीद लउबई करे। घटल बा कमाई बढ़ल, घटल बा कमाई बढ़ल जाता महंगाई हो, कि लाहे लाहे खर्च करा, कि लाहे लाहे खर्च करा, ढकेलुआ के माई हो, कि लाहे लाहे खर्च करा, ढकेलुआ के माई हो, कि लाहे लाहे खर्च करा। मैं चली, मैं चली अपनी अम्मा की गली, मैं चली, मैं चली, ला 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 ला। हाँ? कोई रोक सके तो रोक ले, मैं नाचती छम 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 छम। मैं चली, मैं चली अपनी अम्मा की गली, मैं चली, मैं चली। का रे मटकी, बैगिया वैगिया कहाँ लइके जात है? अरे का भा हमार मटकी पतोहिया, कहाँ बैग वैग लइके निकली है? यह देखा, घरे मा से निखरे नाई कि बुढ़ान चट्टुआ की देहिन। इहे मन कहता ना कि मारी अँखिया अँखिया फूटी जाए, देखी ना पावे कुछ। यानी कि कब्बो देखे बिना रहाई से नाई हुआ था। घर से निखरे नाई पायो, बुढ़ान चट्टुआ की देहिन। मटकी कहाँ जाती है, कहाँ नाई। महीना महीना बनाई के धरे है वतना ढेर के, वका नाई समझे मा आवत बा कि लइ ली थरिया वरिया मा खटच्चा बैठ के खाई। एवा का थोड़ा समझे मा बुढ़ंचा के कि लइके खाई ली। खाली चारों ओर नजर दौड़ाए रही है कौआवन की नाई। बुढ़ंचा नाही तो। का रे मटकी, काहे ना कुछ बोलती तैं? कहाँ जात है मटकी पतोहिया तैं? ई बैगिया सैगिया लइके। ऐ तू तो यसमिया सजे है जैसे लागत बा बाराती जाती है। कहाँ आए बाय बारात, कहाँ जाती है? कुछ बोलती काहे ना मटकी? वहीं सन्न मारे खड़ी होइगा मूरत यस। हाँ? अपने अम्मा खिया जात है और कहाँ? अरे वहीं 10-12 रोज तक हुआ तो भाग गए रहो अपने अम्मा खिया। अब आज फिर कस पलान बन गया तोहार? रोज रोज वही नैहर में जाए जाए बैठी रहबो। अरे मटकी, एक कदम हमसे पूछे है कि हम जात हई नैहरे? ये ऐसे खाली तैयार हो गई बैग सैग लइके। बुढ़ंचा नाही ता बड़ी आइन, इनसे खानी का चली पूछी। का तुमसे पूछी बूढ़ा, तुमसे का? चली हम तुमसे पूछी तब न तू रोकी दिया, जाए न दिया हमका। अच्छा, वाह गे मटकी पतोहिया वाह। मने बिना हमसे पूछे जहाँ तहार मन कहे, जब तहार मन कहे तब चली जाबू, हैं? अब का पूछी, जब जनती नहीं कि मिनहा कह देबू, त का करे पूछबई करी? ऐसे भले तुमसे कुछ पूछबई ना करी। का रे मटकी, का वही तोर नैहरवे में बीते? अब वही 10-12 रोज हुआ त बाटे गए रहू, लौट के आऊ तो के फिर जाती है नैहरवे में। हाँ? अरे मटकी, हमारो बतिया कुछ समझा कर, अब तोर शादी बियाह होई गवा बाय, अब तहार घर इहे होई गवा बाय, अब नैहरे वैहरे जाए के नाम नहीं लिया कर, आपन घर सवाचा। हाँ? ए लखा बूढ़ा, वैसे नहीं जात हई हम कि बैठ के खाबे अपने नैहरवा में। हमरे अम्मा के भवा बाय ऑपरेशन, अब केहू बाई नहीं उनके देखभाल करे वाला, ना तो केहू खाना बनावे वाला बाय और ना तो केहू दवाई दिए वाला बाय। हाँ, तो वही के मारे जात हई अपने अम्मा के सेवा करे। ना तो केहू देखभाल करे वाला बाय, ना तो केहू उठावे ना बैठावे। अब हमरे अम्मा के ऊपर इतना बड़ी विपत्ति आइ गा बाय, त का हम जाबो ना करी बूढ़ा? का रे मटकी, हमरे तो ना समझे में आवत बाय। अब वही कलिहा तो तोर माई मिली रहिन हमका अयोध्या में। कलिहा जब सुबेरवा सरजू घाटवा नहाए गए रहन, त वहीं मिली रहिन तोर माई। और हमसे मिलबो करिन ही, बोलबो बतलाबो करिन। देखे में तो एकदम टना टन लागत रहिन। और हमरे ना समझे में आवत बा, एक दिन में ऑपरेशन कैसे होइगा? का भवा रहा मन का? वाह रे माई, तहूँ हमका फंसाए। हमार माई जैसी है ना, हमरे बूढ़ा से कानी का करे मिले लागिन। अब काव करी हो बहिनी, हमार तो कुल पलानवा फेल होई जात बाय। सोचे रहन कौनो खान पलान बनाई के हियां से निखरे पाई, धान वान काटे छुट्टी मिले। का रे मटकी, बोलती काहे नाय? पूरे तोरे माई का ऑपरेशन भवा बाय। आया भाई, कलिहा तो मिली रहिन हमका अयोध्या में सरजू घाटवा पे नहाए गए रहिन। और बढ़िया हाली हाली चलती रहिन, बढ़िया टन टन रहिन। वहीं सरजू घाटवा पे मिली रहिन, साया ब्लाउज पहिर के खड़ी रहिन वहीं पनिया में। और तू कहती है हमरे अम्मा का ऑपरेशन भवा बाय। तो हमरे ना समझे में आवत बा, ई होई कैसे सकत है? आ देखा, ई बुढ़ंची बा, एकदम बुढ़ंची। हमार तो कुल पलानवा चौपट कई दिया था एक मिनट में। का रे मटकी, बोलती काहे नाय? सन्न मारे खड़ी है कब से। का बोली बूढ़ा अम्मा, का बोली? अब हम जात है अपने अम्मा के तो जाती है। हमका जाए के बा तो जाए के बा, बहुत जरूरी बा हमार जाब। हाँ? अब हम तैयार होई गई अपने नैहरे जाए के, तो जाबे करबे, चाहे जैसे जाब। अरे मटकी, तोरे एकदम अकिलिया पर्दा पड़ गवा बा का? तोरे एकदम कुछ समझ में ना आवत बा। तोरे दिमाग में एकदम भूसा भरा बा का? अब बतावा बहिनी, धान कुल तैयार होई गवा बा, काटे पीटे परा बाटे। बात है बहिनी, हमरे खेते कारी बगल जतना बस सबके धान रहा, आधा से ज्यादा मनई कट गवा बा, खाली हमरे बचा बा, हमरे घर हिन मा के दू तीन जने का और बा। अब सबके काट काट गिराए उठा बा, खाली पीटे पीटे के धरा बा बस। हमार बेटौनो ना गवा बा परदेस, केहू कटैया है ये ना, ना अकेले हम काव काव करबे। यस एकर मटकी के मतिया मारी बा, एकरे नाई समझे में आवत बाय। आ एक तो बहिनी केतना दूर खेत बा, जात जात वैसे हमार हालत खराब होइ जात, गोड़ गोड़ एकदम पिराए लागत है। आ जब घरे केहू रहबे न करे, केहू कहूँ चला जाए, केहू परदेस चला जाए, तो हमहीं न अकेले का करब हो बहिनी? अब हमरे का जुआरे रहि गवा बाय? धान गेहूँ हमरे मन के बाय? हमरे तो बहिनी इहे एतना नाई समझे में आवत बा, एकर मतिया कैसे मारी गवा बाय हमरे मटकी के। इनका एतना नाई समझे में आवत बा कि खेते में कुल धान परा बाटे, वका काटे के बाय, पीटे के बाय। जब ये मटका रहबे न करिहे, कटबे न करिहे, त का अपने कटि जाए धनवा? अपने काटि पीट के अपने घर चला आए। इनका मन का काव बा, चल के नैहरे बैठे आराम से सज धज के। अब घर का चाहे कौनो टहल बूती हुए, चाहे जा चूल्ही बहरवा। जब धान वान कटि जाए, ढुए उठे, दाई उठे, अब ओकरे बाद धान दराई उठे, तब अइहें खाली भात चुरै चुरै खाए की ताई। हाँ? ए लखा बूढ़ा, हमरे जीव का ना लागा, एका हम बताई दियत हई। बस बहुत होइ गवा, बहुत देख लिहन तोहार। जतने हम ना बोलत हई, वतने बढ़त चली जाती हैं बुढ़ंचा। हाँ? का हम तोहरे धान गेहूं अउ गन्ना का ठेका ले हई का? हाँ? अही रे मोरी मैया, ई जुग जमाना देखा बहिनी, हम तो कब्बो सोचे नाई रहन कि हमार मोटकी पतोहिया ऐसे करे कई हो। आखिर तोहरन सब बतावा बहिनी, अब खेते में धान तैयार भवा बा, काटे पीटे के परा बा, ए कुल छोड़ के चली जाती हैं नैहरे बैठे, धान काटे के मारा भाग जाती हैं नैहरे मा। अब बतावा बहिनी, केस केस बहाना मारती हैं, जाके मारा कहती हैं हमरे अम्मा का ऑपरेशन भवा बा। देखती हैं बहिनी, कैसे झूठ बोलती बा मटकी। हाँ तो का करी बूढ़ा, का करी? देखती है वैसे इतना मोटाई गए है, ना तो नीक के उठी पाई, ना तो नीक के बैठी पाई। अब कैसे तोहार धान गेहूं काटब? जे एक दाईं एक जगह ही बैठ जाई तो नीक के घुसकियो ना पाई। का जानी कैसे धान काटब? अरे मटकी, मानत है मोटापा बढ़ गवा बा तुहर, ना नीक के उठ बैठ पाबू तब कौनो दिक्कत नाई ना। जरूरी नाई ना तुहिन जा खेतवा में धान काटे। अरे घरव तो कमावा कै सकत हियो, खाना पानी तो बनाई सकत हियो घरा, गोबर पानी तो कै सकत हियो। आखिर तू घरे रहबू, घरे के कुल व्यवस्था देखबू, खाना पीना बनाबू, झाड़ू पोछा लगाबू, और वैसे भैंसियो गैया को देख लेबू, तो ललकी दखिनाही तो आराम होइ जाए, वनहन जइहे काट डरिहे। हाँ, हाँ, देखी तब बूढ़ा, देखी थी ललकी दखिनाही का, केतना सपार सपार धई देती हैं दोनों जनी। घरे का कुल काम हमहिन करी, झाड़ू पोछा हमहिन लगाई, कुल बर्तनवा हमहिन माजी दिना भाई, खाना पीना हमहिन अकेले बनाई कुल। एक काम करावे ना अउथिन ललकी दखिनाही। और जब खाना बनी जाए, खाना बनाई के किचन में धई दिया, तो दोनों जनी बारी बारी से अइहें थरिया लैला पहुँच जइहें, परची लइहें ढेर कुल्ले। अइहें आराम से थरिया में परची लइहें, लइ जाए के अपने कोठरी में बैठ जइहें, आराम से खाइहें वहीं अकेले। अब खाए के ओकरी बाद थरिया फिर लाए के धई दिया थिन घरे में। हमरे घर जब आए त हम माजी चली वका। अब उनके दू जनी त रजवारिन हइये हइन, का करबे करिहें। अब घरे के नौकरानी त हम होई। ई जान लिया कि हमार सरकारी नौकरी पक्की होइ गवा बा हमरे घरे में। हाँ? अरे उनके दू जनी कम नाई है, बहुत चालबाजी है दोनों जनी, बहुत। एक तीरी नाई तूरक मन कहा दोनों जनी के। बना के धई दी थी, खाली खाए जाना थी, खाए खा वलर वलर सोइहें, मोबाइल चलइहें बस। ना कुछ करे के रहे, ना कुछ धरे का। जा मोटका, तुमका का कही, तू तो ललकिन दखिनाही के पटिया की मारी जाती है हरदम। हाँ तो का करी बूढ़ा, का करी? जैसे उनके सबका सहूर बा वैसे बतावत ही। अरे हमार मोटकी पतोहिया, तहिका वैसा नाई करे का चाही। अबहीं मनन दोनों नई नई है, और तू है तो बड़ी है, बहुत दिन से आया है, तुमका तो कुल टहरी आवत है, तुमका तो वैसे कुल काम हाली हाली कर लिए के चाही। पटियैती नाई करा जाता हमार मोटकी। ए लखा बूढ़ा, हमहू के उस पटियैती फटियैती नाई करी थी, हाँ। नई नई यहाँ तो का खाली खाइन जाना थी, करे नाई जानतीन कमावा। जब इनके सब खाली खाबे करिहे, कौनो कामे न करिहे, तो हमहिन अकेले कहाँ ले खाई? हमहिन कुली कामो करी थी, हमहिन का तू बलबो करा तू बूढ़ा हरदम। अब अनंत दोनों कुछ नाई करती तक उन्हन कुछ बलबो नाई करती तू। यही से हमरे देही में आगी लागत तोहरे ऊपर। काहे बूढ़ा, काहे तू दुई आँखी करत हो? वनके दू जनी कब्बो कुछ कहबे नाई करती कोनो टहल करे का। खाली हमहिन से कहत हो या का कई लेवा, का कई ले। वनहन का त कुछ नाई बोलती हो, खाली हमहिन का हरदम बरर बरर लगाए रहत हो। बतावा बूढ़ा, अब ऐसे तोहरे साथे हुए त तुमका नीक लागे? इतना दिन ले कौनो खान सही सही रहत है बूढ़ा, खाली कुछ बोलते नाई बस। लेकिन आज हमहू कहत हई, आज हम ये घरे में रुकब ना एक्को मिनट। आज तैयार होइ गई अपने नैहरे जाए की ताई। आज अपने नैहरे जाब तो जाब, चाहे जैसे। अब अगले महीना में हमरे भतीजवा के बियाहवा परा बाय। अब जात हई नैहरे, जब तक हमरे भतीजवा के बियाह पार ना होइ जाए, तब तक आउब ना। जात हई अपने भतीजे के शादी की तैयारी करवाउब। तब तक ललका दखिनहा तुहू मिलके सब जनी आपन घर संभारे रहियो। सब जनी मिलके सुबेरे संझा जायो काट डारियो धान वान। हाँ, तो कुल अकिल बताई दियो कैसे का करे बा, का नाई। आई फूंका परे जाए, चाहे धान पिसान कटे और चाहे ना कटे। हाँ, कौनो सगरा गर्जिया हमरे नाई लागबे। बहुत देख लिहन बूढ़ा, बहुत देख लिहन, बहुत टहल कई लिहन, लेकिन अब हमसे रही ना जात बाबा, ना देखी पाउब हम। ए का हमहिन हई घरा में अकेला, हमहिन खाई थी। ललका दखिनहा तो वहीं उनके सबका ना कुछ करे के चाही। जब सब जनी है तो सब जनी मिलके काम करे, सब जनी खाए मिलके। अब जात है अपने नैहरे में रहब, तहली तोहरे सब धान पिसान आपन काटत जाई। अब भतीजवा के बियाह के बाद ही ना बस ससुरारी में। जा, जा बनवारी के नानी जा, त यही लागे जा। जोड़त हई महारानी, हाथ जोड़त हई, जा चली जा जितना जल्दी होइ सके। अब लेकिन हाँ, हमारा एक बात ध्यान रखे रहियो, आइंदा कब्बो दोबारा हमरी दुआरी पे देखाई ना पायू मटका, एका हम बताई दियत हई। जा नैहरे मा, जा वहीं अपने नैहरे मा रहियो, अब हियाँ तोहार कौनो जरूरत नाई ना। जब तोका नैहरवे में नीक लागत बा, त जा नैहरवे में तू रहा, तोहार हियाँ कौनो जरूरत नाई ना। तोहरे नैहरवे वाले तोहार सपरिहैं, वहीं तोहार सपरे। जा बनवारी के नानी, जा, जा, तोहार हियाँ गुजारा नाई ना। हाँ, हाँ, जा।